पढ़ी जी की जयंती पर उनकी याद पर आज ये कार्यक्रम जो भाखा द्वारा हो रहा है, यह बहुत बड़ी बात है। और भाखा के लिए, के भविष्य के लिए, वही के लागत है कि अब एक स्वर्णिम भविष्य भाखा के आर हुई। तो पत्रिका निकालना माने बहुत कठिन काम है, कोई आसान काम नहीं है। जो पत्रकार भाई हैं, वो सब जानत हैं। खासतौर से लघु पत्रकारिता और अवधी की पत्रकारिता, जेमा अवधी बोलैया जब नाई मिल रहे, जोहार कहे, वैसी वैसी, तो आप कोई भाषा की पत्रिका नहीं हो, तो उनका का हाल होई? लेकिन गंगा प्रसाद जी अपने शर्मा जी, ये अपन गुणशेखर लिखत है अपने नाम के, तो गुणशेखर वाला मामला है, वो है बड़ा भावात्मक मामला है। और वही कारण से ये करत रहत हैं इतना। और ये दुनिया घूम चुके हैं, ये अंदर क्षमता है, कह सकते हैं। ये काम शुरू किहिन है, अब देखो चलत रहा है, आप सबका सहयोग मिलत रहा है, ये बड़ी बात है। और लीक झाड़ जो शायर सिंह सपूत कहा जात है, तो दुर्गा प्रसाद जी की मिसाल आए, अच्छा काम कर रहे हैं। बैठे बैठे अपन वर्क कर रहे हैं, बहुत कठिन काम है। आज के कोरोना काल में तो औरो ज्यादा कठिन काम है। उनकी पूरी जो टीम है, जो आज इस कार्यक्रम का आयोजन कर रहे हैं, वो सब अपनी तरफ से बहुत बहुत उनका धन्यवाद। रही बात पढ़ी जी की, तो उन पर थोड़ी बात हम कही रही है। तो असल में सबसे बड़ी बात है भैया, आप सब जने वही जो कार्यक्रम कर रहे हो, कार्यक्रम तो अवधी का है, अवधी पढ़ी जी पर है, लेकिन जब कोई अवधी को बोली कहत है, तो यू यकीन मान लो कि बोली सुनते खन हमार मतलब पूरी जान रोमा जरे लागत है, जैसे मने आक्रोश मन में पैदा हो जात है। तो वह भाषा जो अभी आशीष कांदवे जी कहत रहन कि दुनिया भर में जो आरती गाई जाती है, भजन गाए जाते हैं, रामचरित मानस की जो चर्चा होती है, तो भारत की जो सांस्कृतिक भाषा है, वह तो है अवधी, लेकिन वह का बोली बना दो, जब मतलब निकाले को, तब जब मतलब भाषा बना दो। हमार कोई ऐसे मतलब नहीं है, या ये तरह का हमार कोई उद्देश्य नहीं है कि वह का आठवीं अनुसूची वाली कोई राजनीति के हम जोड़ रहे हों, और ना ऐसा कुछ। लेकिन इतना जरूर है कि कम से कम अवधी भाषा का जो साहित्य है, सैकड़ों महाकाव्य लिखे जा चुके हैं, सैकड़ों वहमा नाटक लिखे जा चुके हैं, दर्जनों उपन्यास आए चुके हैं, सैकड़न कहानी लिखी जा चुकी है। सब लिखैया पढ़ैया यही में बैठ हैं, जुड़े हैं बहुत से लोग, बहुत से लोग नहीं जुड़े हैं, वहू अवधी में लिख पढ़ रहे हैं। अवधी अखबारन में टिप्पणियाँ चल रही हैं। तो माने पढ़ीस जी अवधी में जो कार्यक्रम शुरू किए हैं, ग्राम पंचायत, उनमें आकाशवाणी से अवधी में शुरू किए। आज तक आकाशवाणी से अवधी में कार्यक्रम चल रहा है। तो वह भाषा जीवंत है, और जीवंत भाषा का बोली कह दी जाए और खड़ी बोली का हिंदी भाषा कहो, तो यह कहूँ बात बहुत सही बात ना है। तो लेकिन जो भी है, क्षमा करें, बीच में कोई टिनटिनाए रहा है, काट दिया है। आवाज आ रही भैया कि नहीं आ रही? सब जने तने एक बार बता दो। हेलो। बहुत बहुत बढ़िया आवाज आ रही है। अच्छा। अच्छी खासी आवाज आ रही है भारतेंदु जी, बहुत अच्छी आ रही है और बहुत अच्छा भाषण चल रहा है। ठीक है। या जो टिनटिनाओ कह दिया, उससे तो और प्रशंसा आ गया। तमाम तनक जो मनई आवाज जी। हाँ, तो कहीं तमाम तनक मनई है और तमाम तनक लोग हैं, बीच बीच में आ जा विज्ञापन, विज्ञापन है। तो बात ये है, आज 25 सितंबर 1900।